तू कब से। बुआ, खूब बढ़िया बढ़िया गाना चलाओ। लाओ, लाओ बेटवा, जल्दी से लाओ मोबाइलिया तो, बहुत जरूरी बा भैया, ना तो अबे भौजी भैया के बुलाए के हमका कड़वाइन देइहैं। ला जल्दी जल्दी तो नंबरवा डिलीट कर दी। हे ना ला बुआ, मोबाइल मोबाइल करत ये हा तू कब से? अरे बहिनी लोग, जल्दी जल्दी नंबरवा डिलीट कर दी, बतियात रहे ना अपने खिसियावन से, कहीं ऐसा ना होए कि भौजी औजी के पता चल गो होए, तो सतर्क रहे के चाहिए ना, जल्दी जल्दी नंबरवा डिलीट कर दी, ना तो अब मोटका भौजी तो वैसन देख के हमका जरत ही, कहीं ऐसा ना हो भैया से बताए दे और हमका दे कड़वाए। ले भैया, जल्दी से मोबाइल वहीं रखा, तो रखिया वहीं। हाँ भैया, जोने उनके सब यहाँ आवे, तो उनके सब कुछ पता ना लागे भैया। ठीक है बुआ, हम वहीं रख के आइब, हम बड़की अम्मा से बताइब ना, ठीक है, कि तू मोबाइल ले रहू है। अरे ज्यादा करत हऊ, जल्दी से रख के आवा। ए झिंकुआ के पापा, झिंकुआ के पापा, ए भगवती गाड़ू, गड़िया तो इनके यहीं खड़ी बा, आपन पता नहीं कहाँ बाटेन। हाँ नाही तो आई उनका बताए तो दिए उनके माई के हाल, बहुत हमका मारा थे, बहुते कहा थे कि हमरे बहिनिया के मन तू जनतिउ नाय, इहे सहुरवा या जन मानी जानित नाय। हाँ नाही तो आवे उनका बताई कि उनके नानी उनके ताई जीजा खोजे बाटिन, तब पता चले कि जन बैठाए बाटिन भैंसियों के घरे कि काव करत यहाँ हवे। हाँ नाही तो। अरे ये जीजी, ये कहाँ बाटिन बड़कऊ, सुनात नाई ने। खेतवा में पैपिया तो बा और गड़ियो यहीं खड़ी बा, पर बड़कऊ कहाँ बाटिन, देखात ना बाटिन। अरे का वा मोटका, इतना चिल्लाए डारत यहा, जैसे भूकंप आइ गए बाटे। का बाटे, तोहका ना पता बा कि खेत सींचत हई हम, मिड़ियावत हई, पानी यहर वहर दूसरे खेतवा में जात है, तो उहे करब ना, घरे बैठे बैठे। तोहका का पता खेत में कितना काम है, काहे यहाँ चिल्लाती यहा, बतावा तो। तू चला पहिले घरे, चला तोहका देखाई कि तहार माई कवन कांड करत बाटी घरे बैठ के, जवन राखे बाट्या। बियाह न गवन करे का, उनका राखे है छती हमरे सबके लोटे पोटे ताई है। वैसे न का बोलत है कि घर में वैसन खर्चा पहाड़ भय बा, ई ना बियाह गवन कई के हटाई दिए। चला देखाई तहार बहिनी कवन कुल खिलावत बाटी, कवने भतारे से बतियात बाटी। चला, पता लगावा, ना तो कहीं भाग भाग जाएंगे, मुंह में पोत देंगे कोयला, हाँ, कोयला पोत देंगे। काव कहत यहा मोटका हमरे बहिनिया के बारे में? एका जान लिहू, तोहका फिर लतियाई, एक दिन लतियाए रहे ना, ढेर दिन होई गया बा तोहका मार खाए। अगर हमरे बहिनी के बारे में कुछ बोलू, चला चल थे घरे हम, और चला दिखावा कवन बात है। अगर कौनो बात झूठ निकली ना, तोहका तोड़ दे जान लिहू तार हड्डिया गुड्डिया। भगवती गाड़ू हो, तू चला पहिले घरा ना, तब तोहका देखाइब कि यहाँ खेतवा में तोहका देखाइब। हइयवा काटू। अरे ये जीजी, ये तो बड़काऊ अपने बहिन वहिन की गलती मानी है ना, इनका सबूत देखावे पड़े, सबूत। चला जीजी, इनका लइके उहे मोबाइलिया चला देखाई, यही मारे दखिनैया के घरे करे बाटी, वो मोबाइल लेहे रही है। आ हिया मोरी माई, जिज्जी कहे रही कि मोबाइलिया के ध्यान रखे रहू, वह भतारी गाड़ो मोबाइल लाए ना पावे, ना तो उनका शक होई है अपने सबके ऊपर, कहीं ऐसा ना होए अपने भतारे के नंबर डिलीट कर दे। और हम तो मोबाइलिया वहीं भूल आए, ओ सरवे में। आ हिया मोरी माई, कहीं बड़की जिज्जी आवे, चिल्लाए ना हमका। अरे हम जाए जल्दी से देखी मोबाइलिया कहाँ बा। ए अम्मा, अम्मा, ए अम्मा, कल्लुआ, ए कल्लुआ, मोबाइलिया के लइ गए हियाँ से? अरे, ई दखिनैया काहे केतना चिल्लाती बाटे? जैसे लागत है भवंडर आई गे। का हुआ रे दखिनैया, काहे एतना चिल्लात है? ए अम्मा, ओ सरवा में मोबाइल धरे रहे हैं, तू लिहू है का? पता ना लागत बा कहाँ बाटे, ढूंढत हई हम। बड़की जिज्जी कहे रही कि वहीं बाटे, मोबाइलिया देखे रहू, लेकिन हम चली गए खनवा बनावे, खनवा वहीं रख दे रहे तो हम कहे ला बखनी आई के धई देई घर में, लेकिन हम भुलाई गए तो हमरे वहीं के याद आवत बाटे। तू तो ना लिहू अम्मा? अरे बहिनी, मोबाइलिया वहीं होए, और कहाँ होए? इतना चिल्लातिया, ना देखा, तहार कल्लुआ उहे लेहे होए, मोबाइल कार्टून वार्टून देखे के ताई। अरे दखिनैया, कहाँ बाटू? बड़कऊ आवत हैं, बुलावा तो उनका नंदिया भैंसिया का। अरे, ई लड़की काहे चिल्लात बाटे इतना जोर जोर? भैंसियन के तरह नर्री फाड़त बाटे। अम्मा, चमेलिया कहाँ बाटे? ई मोटकी कहत है कि उ कुछ गलती वलती करे बाटे। काव करे बा? कहाँ बा उ चमेलिया? आ हिया मोरी माई, यन्ने भतार काटिन लागत बा, हमरे हमरे बिटिया के चुगली करत बाटी, एनथिन भैन मोटकी भैंसिए। और हे जौन घुघुटहिया बा, अब्बे रहा अब्बे इनके सका झोटा, उचार उचार हम ना लतियाए, तो हमहू बूढ़ा ना। अरे भैया, उ तो घरे में बा, कलुआ के साथे बैठी बाटे। उ कौन गलती करे बाटे? जौन इनके सब तोहका गए रही बुलावे। चला देखाई। हाँ? देखो जीजी, देखो कैसे दांत फाड़ दिया है। मन नाही लागे मम्मी बीए की पढ़ाई में, सब यार छैरा मम्मी जून और जुलाई में। हाँ? देख ले, इहे देख ले अपने नानी का, कवन गुल खिलावत बाटी। देखा इनके, ऐसा ही दो चार दिन से इनके बहुत गाना आवत बाटे। वो और कोनो काम धाम तो रहत नाही, घरे में बैठ के उहे मोबाइल ले लिए, ओकरे बाद पता नहीं कैसे कैसे बतियात रहत ही। इहे देख ला भगवती, काटू न कहा था कि हमरे बहिन का मनतीन जनतीन ना। का रे मोटकी, ई बताओ, काव देखी एम्मे? गाने तो गावत बा, और काव करत बाटे उ? का अम्मा, का भौजी, किस तोहरे सब आए बाटे भीड़ लगाए यहाँ? कौन बात होई गे? आय? इतना ध्यान से हमका देखत जाती यहाँ, हम काव कई दिए है? ए दखिनाही। का ललका जिज्जी? जा उहे मोबाइलिया लेके आवा तो बताई ये काव करे बाटी, काहे का आए बाटी हमरे सब हियाँ। देखाई इनका, ऐसा ही इनका कुछ ज्यादा गाना आवत बा ना। लाओ देखाई, मोबाइलिया लेके आओ तो जल्दी से। अरे मोरी माई, कहीं भौजी जानी तो ना गई हम बतियात रहे। किस मोबाइल मंगावत बाटी? ओ भैया आए बाटिन, माई आए बाटिन, और ललको भौजी आए बाटिन, दखिनाहो भौजी, सबे आए बाटे। का बहिनी लागत है, हमार चोरिया पकड़ी गए, का लागत है? पर हमहू, हमरो नाम हो चमेली, और हम है घर घर खेली। मोबाइल में हम नंबर कई दे बाटी डिलीट। जा देखावा जवन करे खोए करा भतारी काटो, कुछ न कह पाबू हमार। जिज्जी, ए जिज्जी, हे ला रे मोबाइल, ले बड़कऊ के दे दिखाए, तब पता चले जवन ये बोलत बाटी। ले जिज्जी देखा, और तुहू देखा नंबरवा, और बड़कऊ के दे दिखाए। और हाँ, इनहू बूढ़ा टूढ़ा को दिखाई दिहू, जवन बिटिया के गुण गावत रहा थी 24 घंटा। अरे मोरी माई, अब तो अनर्थ होई गे, पर हम तो नंबर डिलीट करे बाटी। देखी थे मोटको भैंसियो काव दिखावत ही भैया का और माई का। हे ला देखा, देख ले आई है तोहरे माई काव करिखा पोतत बाटी। लागत है ये भागी भागी जइहें, इनके कइदा बियाह। और देखा ये ला देख, ई नंबर चेक करा, देखा काव है एमे। मोटको, ये में तो कौनो नंबर ना आया, ये में तो लास्ट नंबर बड़की बहिनिया का है हमरे। बहिनिया हमार लागत है बड़की बहिनिया से बतियान रही है, और तू कहती बाटू कि कौनो लड़किया से बतियात रही है। देखा एमे कौनो नंबर बा, हैं? झूठ बोलत हो, हैं? अरे मोरी माई, लागत है ई नंबर मोरा डिलीट कर दिहिस का लागत है। तोरे सब हम पे झूठा इल्जाम लगावत हो, ये देख ले माई, देखा इनके सबका। ये मोटको, ये मोटको तो हमका कहियो देखे ना चाहती। देख ले ये माई इनका, देखा भैया इनका, इतना झूठा इल्जाम लगावत बाटी। हम तो बड़की दीदी से बतियात रहे कि कहिया आइए। अरे ललका जिज्जी, ई तो बड़की जिज्जी के चाल उल्टा पड़ी गे। ल्या, अब तो बड़काऊ इनका मरबो करिहें। अरे चला ललका जिज्जी भाग चली, ना अब बूढ़ा अपने सबका मरिहें। अब तो बड़की जिज्जी खैर नाई न जिज्जी, चला निकल चली अपने सब, ना तो अब बड़की जिज्जी अपने सबका नाम लगाई देइहें। और ओकरे बाद फिर ये बूढ़ा टूढ़ा जान ल्या, फिर आज अपने सबके का हाल करिहें। निकल ले जिज्जी, निकल। का रे दखिनहिया, नंबरवा तो रहा एम्मे, का होई गे नंबर? आय? अरे जिज्जी, हम ना जानी, जिज्जी, हमका कुछ ना पता बाटे। भतार काटो, मोटको भैंसियो, झूठा इल्जाम लगावत या हमरे बिटिया के ऊपर, हैं? मोटको हाथी के बच्चा, तहार खोपड़ी से जितना बार है ना मोटको, देवइ उचार एक जान लियो, हथिनियो, बिटिया देखे तो होगा, जवानी इतनी जरन होत है। अरे मोरी बहिनी, हमरे सब ले निकल, ना अब्बे हमरे सबका पड़े गारी गलौज। और बूढ़ा तो अब्बे जान ले हमरे सब पटक पटक मरिहें। अब तो हमरे सब बड़की जिज्जी तरफ ना आई भैया, पासा ले पलटे। अरे अम्मा, हम सच कहत बाटी, बच्ची केहू से रही बतियात और हम खुद देखे हैं, हम झूठ ना बोलत है अम्मा, हम सही कहत है। मार बनवारी, एका मार, एका मारे आज इतना मारे ना कि एके पिठिया उठिया होई जाए लाल। जवानी ई बिटिया देखे जो इतना जरत है। मार बनवारी आज एका बांध के ऊ मार मार ना, एके मोटकी भैंसिया क हड्डी जाए टूट। बिटिया देखा हमार केतनी रोवत है, ए भतारी काटो, बिटिया हमार देख ना पावत यहाँ। ए भैंसियो का एतना मारा ना, ई सही होइ जाए। चुप होइ जे बच्ची, चुप होइ जे। मोटको, आज तो तोहार खैर नाई ने, चला तू घरे में, तोहका ऊ मार मारब ना, होइ जाबू तू सही।